कहो नहीं का? काल तू हमरे बिटिया के का का कहे रहलियो कि चली जाओ यहाँ से, ताड़त रहियो तू हमरे बिटिया के, भगावत रहियो। तोहार हो कुल धन जायदादिया, तोहरे दादा क हो, तोहार राज चली हमरे जियते। मम्मी जी, हमार कौनो गलती नाई है, हम करत रहे कपड़ा परेस, तो आई कही कि बनाई दो मैगी हमरे बिटिया संतिन। अब मम्मी जी तू ही बताओ, वतना कुल्ले कपड़ा परेस किहेन, उनही क रहा वतना कुल्ले साड़ी, हमार लागा करिहाँ दर्द करे, तो हम कहेन कि अब्बे बनाई देब, अभी नाई बना पाइब। बस यह एतना बतिया कहेन, लागिन हम्मे उल्टा सीधा सुनावे, तो हम का करती, केतना सहती? ये भतार काटी रे, केतनी सातिर ही, हाँ, नहीं का, देखो कैसन बात बदलत ही। यह रोटिया तरकारी बनाई के दे देती, कौनो आसान नहीं करत ही, समझियो? तोहरे एतना हिम्मत होई गए है, केहू तू घर में रहे नहीं देबू, सबके तड़बी भगाइबू। तो मम्मी जी बनाई लिया करे दुई ठो रोटी तरकारी, तोहरहू तो हाथ गोड़ है, तोहरे बिटियाओ के हाथ गोड़ है, बनाई बनाई खाओ, वही हमसे न कहो आज के बादे। हाँ नहीं तय, जतने करे उतने कम रहत है दहिजरा पूत। आ न नीक लागत हो तो चली जाओ अपने बिटिया के संगे तुहू। काहे हम चली जाई रे भतार काटी, हाँ? ते कैसन बोली बोलत है? बनवरिया जाता तू बिगड़ गयू, झगड़ा करे लागियो। अम्मा, फेंक दे उनका रोटी, हई ले हमार रोटी, हम बनाए ही एतना कुल्ले। तुहसे नीक ना भतार काटो, हमार तीनों पतोहिए उहे हईन। मुँह पे आन, बगल में छुरी नाई ना धरे रहथिन। देखावटी करत ही यह भतार काटी, देखावटी। जब तक रहा बनवरिया तब तक देखावटी में सब काम सुनत रही, बिना कहे करत रही। अरे मम्मी जी, नाई जानत हू का? घर में ऐसन दू तीन जनी हिन, झगड़ा लगावत हिन कि हम चली जाई, तू हमें ताड़ी दो, घर से निकल जाई हम। वहन पाँच का चालाकिया नाई तू बूझत हू मम्मी जी, हम कुल बूझित है। के दू तीन जनी रे? काहे जाई नाव लेवे? ए हे बुढ़िया सुसकहिया भतार काटी है, के है दू तीन जनी घरा में? ये हमन के तीन जनी ही। हम नहीं के कहा थोई भतार काटी। देखो तो हमरे बीच में ना बोला करो, नहीं तो हमरहू मुँह है, गारी देवे आवत है हमहू के। हे चुप जाओ, तू का दिन रात झगड़ा में पुतारू रहत हू भला भाई, हाँ नहीं के। हमही भर रही थे झगड़ा पुतारू, घरा भर तो रहत है। तू आई भर जले पर नमक छिड़के, छोड़ो हमार हाथ, चली जाओ यहाँ से। अब्बा हम फोन लगा के कही थे बनवारी जी से कि घर भर मिलके हमें सतावत है, झगड़ा करत है, मारत है। अरे रे मोरी मैया हो, देखो कितनी नखड़ेबाजी यह भतार काटी, हाँ नहीं के झूठो रोवे लगी। देखा तो झिनकुआ बप्पा, कितनी नाटक करत ही यह। ये बहिनी, कुल तू का नाटक करत हिउ? दुनिया भर का हंसी हसारत करइबू का तू? मने एन्ने बतिया कहे रहली हम कि अब्बा बनाई देबा, अभी टेम नाई है। बड़ी नीक रहा होतिन तो नाई ऐसा हमसे झगड़ा किहे होतिन। अब हमरो घर संसार में आग लगाई है यह, हमहू नाई जिए दिहे चैन से। चैन से तू नाई केहू जिए देबिउ। जौन मेर का तोहर बुद्धि विचार है, जौन तू चाल चलत हिउ। अरे हमार बपई हो बपई, हम तो सोचे रहली तू सबसे अच्छी हिउ, इतना देखभाल करत हिउ, कुल चीज टेम टेम पर मिल जात है। लेकिन नाई, हम गलत सोचे रहली, हम गलतफहमी में रहेन। हमें नाई पता रहा कि तू देखावा करत हिउ बनवरिया समनवा। ए हमार ददाई हो ददाई, तोहरे अस मेहरारू तो धरती पे नाई होइहैं, चालबाजी नाटक वाली। अरे जीजी, ई का होइगा हो? अरे माई, हमें डर लागे लागल। अरे जीजी, ई का होइगा? हाँ, नहीं का? ए बाबा, ए बाबा, ये नहीं का होइगा अचानक में? अबे तकले रोवत रही, गुस्सा में रही, अबे कुल का होइगा? हंसत काहे हैं जीजी? अरे मोरी मैया, अरे बाबा, ए बाबा, हम देखा थे जीजी, उनका गोड़वा वाला हाथ होत कैसे हो गवा? का होइगा जीजी ओने? अरे माई चुप रे, जहाँ ते बाटे तहाँ हमहू बाटी, हम का जानी का होइगा का नाई। अरे भगवान हो भगवान, ई एन्ने का होइगवा? दादा भागा यहाँ से, हमें तो डर लाग गवा। ये कच्चे में हंसे लागी नहीं है। हथवा हथवा कैसा हो गवा? अरे मोरी माई हो माई, हाँ नहीं कहीं कौन बीमारी है दादा ई? ओ, अरे दादा। अरे बहिनी, ई का हुआ तू है? हे नहीं का है? हे नहीं का? हे, हे। अरे बनवरिया बप्पा, का होई गवा नायिका के? रे ददई हो ददई, कुछ होई जाए नहीं तो बनवरिया जिए नहीं दी, हमन के बताई देती। अब का होई, कहाँ लिया चला जाए नहीं, का होई गए?